दिन भर घरे उरे खसरा भला तोहरे, हाँ? चीलर परल है। कब है? जब देखा तब। इसलिए भूत पकड़ लेता, सड़ गया है एकदम से। नहाता ना का? काहे पानी ना है घरे? तै नहाली ना? हम तो नहाबा करीला। हाँ, तू ही नहाइले रह। तबे बस साथ अंडुआ खसी की नहीं तू। हाँ। खिचड़िया के नहाइलो होबा तू। हाँ? खिचड़िया के नहाइलो होबा तू। हाँ। शर्मो ना लगत कि हाँ नहीं कहा में। हाँ? इसलिए बड़ा शान वाला बात बतियावत है। का होई ना, कौन उद्धार भल? तू उद्धार कइले वो भल तो? हाँ, उद्धार तो भइले है। का उद्धार भल? कम से कम साफ सुफ तो बाई मनई देखल तो बोला रहता। पाप छकले बा, जब देखा तो गाँड़ मुँह कुल खजुआता रहे, निचकटाऊ का शरम ना लगे। अरे नहा ले, बस पानी जाए दी, हम काट ले, कम हो जाबा। सुनने से अच्छा हला कि हम यहाँ से चल जाई बाजारे होगी। जहर ले बाजारे। ये बाजारे, हगल भी नहीं, ये बाजारे। हाँ, तो हम जाती बाजारे, तोर बकबक बकबक सुनने से अच्छा कि हम बाजारे हाँ, हम तो पागल है ना, हम पागल है ला। अरे, तब तो पागल है यार। पागल है हम। जा जवन करे हो, तवन करे, हमसे ना मतलब है। हाँ, तो जात है ना। इहो में बाधा लगुले। का बात है, बता? का? जात है ना? हाँ। बाजारे? हाँ। हाँ, तो जब बाजारे जात है ना, तो मूसे बदे दवाई ले ले आया। अब ला। चला बैठा। चार दिन से यहाँ पहले। का? चार दिन से हम बीमार रहली, तोके हमरे चिंता ना रहल। हाँ। अब मूसे के दवाई करती, तोहूँ के मानक परी एकदम। तोहा केथा के चिंता है, हमें खाली इतना बता दो, ओकरे बाद हम तोहा कुल कहानी बताई। तोहरे का भयल है? हाथ गोड़ दर्द करत रहा, बुखार रहला, चार दिन से खटिया पर रहली, तो तोके दवाई दर्पण ना लिया ओकर। ना। मूसे का तबीयत खराब हो तो ओकरे बदे दवाई मंगाओ। हम कतई ना लेके आई, वो लिख के देते हम ना लेके आई, बस। लेके देखा, तोहार दादा आई हैं। ना लेके आई हम। तोहार दादा लेके आई हैं। हम अपने बदे दवाई, जब हमारे बदे ना बन, तो मुसो बदे दवाई। अरे तो के फुकले से कोढ़िया, पहिले पूरा बात सुनल करा ना। कच कच, कच कच, कच कच के मेहरारू के ना चिल्लाल मत ना, तो यही से पगलाइ गया तू। एक के बात पहिले पूरा ना सुनबा, बीच में लगबा नोचे काँव काँव मेहरारू के नहीं। का कहती बता? का कहत है? तोर तबीयत खराब है? हाँ। हाँ? तुहर दवाई चाहत है? हाँ देख, ठीक हो गल तब वो, हमार चार पाँच दिन पहिले ना खराब रहला। तो ठीक हो गल ना? तब का? तो मतलब तुसे हम मूसक दवाई मांगे हैं, हाँ। तो तू इतना परपंच का कर हमसे बतियावत है? तो हमार तबीयत खराब रहल, तो हमरे बदे पैसा ना रहल। अब मूसे के दवाई बदे कहाँ से पैसा आ गल तोरे लगे? हाँ? समझ रहे हो? हमारे पास पैसा ना है, तोरे लगे पैसा ना है? नहीं, हमरे लगे मूसक पैसा ना। दवाई लियावे, तोरे पास पैसा ना है, 5 रुपया का आई? 5 रुपया भी ना हमरे लगे। अरे, 5 रुपया रही तो पान पत्ता चबाइब अपन। तोहरे पान पत्ता में धुआं फूटे, यहाँ मूस मारत हन, पूरा डब्बा डुब्बी कुल काट देत हन, ओने के जहर मंगावत, जहर मंगावत, जहर मंगावत। बोले, तू हऊ बीमार है, तो खेत मरबा खाई के? हाँ? एक पैसा का बुद्धि ना है फुकौना के। मूसक दवाई मांगत, वो खियाए के मुआवा बदे आटा में मिलाई के। अच्छा। अच्छा। हम सोचली कि हम सोचली कि हम एक मुआ दी, हम एक मुआ दी, हम एक मुआ दी ना, तो फुकले, पहले बात पूरा सुनल करा, गुनल करा, खुनल करा, ना? तब ऐसन करना तो वही के खियाए, हमके न चाहिए दवाई अब। अरे फुकौना, मूसक दवाई, मूसक खियावे के हा। हाँ, ठीक है, ले ले आई बच्चा। तब ऐसे बोलना है। तब भाई तो कैसे बोलत रहे हम? कहे है ना कि मूसक दवाई ले ले आया। तोरे तो मुँह रखले बेकार है, तू फोन कर दे जाए, भाग। भाग फुकौना, भाग, भाग साला, हमन बतावा, मन तो कहता कि मूसक दवाई लेके यहीं फुकौना दे दे, खाए के भाई निपुर जाए। हाँ? कहती मूसक दवाई ले रहा तो मूसक दवाई बदे पैसा है, हमरे बदे पैसा ना, तुहाँ फुकल बकचोदाऊ नहीं त, तोरे संगे हमार जीवन नरक होइ गल। जब जैसन अलोल है बकचोदाऊ, तो हम आयल ना होइत। पता नहीं माई बाप का देखन का आँख फूट गल माइयो बाऊ का। अला ना बड़ा निक लइका देखे, ना भरसाइन में उड़े।